ला बहिनी, जल्दी जल्दी बनाई लियई, अब गरहन लाग जाई तो बनइबे नाहीं रही। राती के पता नहीं कब गरहन वरहन उतरी, तब बनावे के रही। के अगोरे, ई लागे बना उना के धई दिए। 6 बजे बूढ़ा खाना मांगे लागत ही, तब तक बनाई नाहीं पाई। बना के धई दीत है तो नहाहू के नाहीं परी। पानी वानी छिड़क के हमहू खाई लेब। मारे ठंडी लागत है कि राती के नहाई। अरे बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी, का करत हियो? अरे आज गरहन लाग है, कमहो बूत नाहीं करे क है, तबो तू बहरवा नाहीं देखाई परत हियो। का करत हियो घर हिम? अरे मोरी माई, लाग ग गरहनवा का? अरे आओ, आओ, दखिनहा इहे हन। अरे बड़की जिज्जी, ई तू चूल्हा उल्हा जलाए बैठी हियो, रोटी वोटी बनावत हियो, का करे? मने गरहन लाग है, अब तू चूल्हा जलाए बैठी हियो, गरहन में कौनो कमवे नाहीं कई जात है। सब बैठ के सतिया राम राम भजत है, तू खाना बनावे में बाझी हियो। अरे दखिनहिया, लाग ग गरहनवा? हाँ बड़की जिज्जी, लाग तो गए। हम तो सुने रहन 6 बजे लागी। जाओ बड़की जिज्जी, तुमसे के कहिस 6 बजे लागी? का करी दखिनहा, हम तो जानी नाहीं पाएन। सोचेन कि लाओ पहिले में बना के धई दियई, अबही नाहीं लाग गरहनवा। और लाग नाहीं है अबही दखिनहा, तू नाहीं जान पायो। अच्छा बड़की जिज्जी, हमरे बतिया पे नाहीं विश्वास है, वो ललका आवत ही, उनसे पूछ लियो। अरे दखिनहा, आज तो सत्यार ही, अभी खाना वाना नाहीं बनावे क है, बड़की जिज्जी के यहाँ पहुँच गई तू? और ई बड़की जिज्जी का गरहनवे में बनावे लागी? अरे ललका, बड़की जिज्जी कहत ही अबही गरहनवे नाहीं लाग है। आ जाओ बड़की जिज्जी, गाँव भर जान गए कि गरहन लाग हवे, तू जानी नाहीं पायो। ई नाते तो हमरे सब सत्यार भए हन, हमरे सब नाहीं खाना वाना बनाई, ना लाग होत तो। और बड़की जिज्जी, बूढ़ा तोहरे कहाँ गई? वो नाहीं जानत ही गरहन लाग है? अरे ललका, बूढ़ा हमरे बैठी हुई राम राम भजत ही, उनसे कौन मतलब है? जाओ बड़की जिज्जी, ऐसन काहे कहत ही अम्मा का? उन्हें पता है कि गरहन लाग है, तब वो राम राम भजत ही। जाओ बड़की जिज्जी, अम्मा राम राम भजत रही तब तू नाहीं समझ पायू कि काहे भजत ही। अरे ललका दखिनहा, हम कहेन कि पता नाहीं कब रतिया गरहनवा उतरी, तो नहाए धोए खाना बनावे के परी। इससे ठीक लाओ हम ही लागे बना के धई दिए। अरे बड़की जिज्जी, खाना बना के धई देबो, लेकिन खाए खातिर तो नहाए के परी। जा दखिनहा, हमरे बड़ी ठंडी लागत है, हम सुबेरवे नाहीं नहाए पाई था जल्दी, और सझवा के नहाई। पानी वानी छिड़क लेब ऊपर और खाई लेब। ए मोटकी, मोटकी, अरे खाना पानी अबही नाहीं बनावे क है, घरे में घुसरी का बनावत हियो? काउ बताई दखिनहा, बूढ़ा हमरे तो गोहरावत ही, अब कहूँ चली आई घरा मइहाँ तो बवाल कई दिहे जीव के हमरे। बोल दो बड़की जिज्जी, बोल दो, कह दो, अरे ये बैठी है ना, आई था। का हुए अम्मा, का बोलावत हियो, आई गयन? अरे आए ना जाओ, पूछी था कि मने भैंसिया गोठे है। अरे मोरी पपई, अब हम काउ बताई? जाई था अम्मा, जाई था। अरे मोटकऊ नहीं कहे, तू ये घर में काउ बनावत हियो? अब भैंसिया नहीं गोठ पायू। ना पूछे हुए तो ना बतौतियो। और ई मोटकी बनावत काउ है, तेरे गरहन लागत है, खाना बनावत है। अरे अम्मा, वो काउ है ना, कब्बे नहीं बनाए बहन, वही एक रोटी बचा रहा, वही कहन लाओ निकाल लिए। अरे मोटकऊ, तुम्हें ये जुनिया खाना के बनावे कहे रहा? अब गरहन उतरत रहती के तब बनौतियो। कब्बे नहीं गरहन लाग है और तुम्हें नहीं पता रहा, गरहन में बनाई दियो, के खाई ओका? सही कहा थी अम्मा, गरहन में बनाए हैं बड़की जिज्जी, तो ये खाहू लायक नहीं खाना रही, फिर से बनावे के परी बड़की जिज्जी का। और बड़की जिज्जी जानी नहीं पाई कि गरहन लाग है। देखो बहिनी, देखो किस बुढ़िया का हमरे चढ़ावत ही दोनों मिली। अरे इन्हें मोटको भैंसियों का कुछ पता रहा था? इन्हें कुछ नहीं पता रहा था। आज 4 दिन से सुनत ही कि गरहन लागी, गरहन लागी, इन्हें नहीं पता रहा। हाँ अम्मा, सबके मोबाइल में आया है, सब अपने अपने मोबाइल में देखे रहा कि गरहन लागी। अरे ललका, छगड़ी का अपने गोठे ओठे है? अरे दखिनहा, तुम्हें कहे खा, हम कब्बे नहीं गोठे नोठन। ये हमरे वहीं एक जनी देख लियो, इनसे पूछ लियो। अब ये पूछे ना कि भैंसिया गोठे है, तब कहत ही अबही नाई अम्मा, जाई था। इन्हें बस ये इतना होश रहा था, एक खखरा बनाई लियो और थरिया भर खाई लियो। ऐसे आगे इनके कुछ होश नहीं रहा था। और बूढ़ा चिल्लात काव हो? जैसे भैंसिया के गोबरा से गोट दिया यू, वैसे खाना थोड़ा थोड़ा गोबरा छोड़ दिया बे। अरे मोरी मैया, जाओ बड़की जिज्जी, खाना में कहूँ गोबर छोड़ जात है? जाओ बड़की जिज्जी, बुढ़ाई गई लेकिन अभी तू यह नहीं जानत हियो। अरे मोटको भैंसियो, गोबरा खाना में नहीं छोड़ जात है। खाना धरे रहथिन जहाँ अरिया अरिया गोठ दिए थिन। अरे वही अम्मा, वह चाहे गोठ दियो चाहे वहीं छोड़ दियो। जा मोटको भैंसियो, तोहरे कौनो चीज के तरीका नाई है। अब ओका खाना ले जाके कुल भैंसी के हौदी में छोड़ दियो। गरहन उतर जाई, फिर से नहाए धोए लियो, तब खाना बनाई मोटको। एक भदियाला पानी दे दियो, गरमाए जाई, हमहू नहाए लियो, तब खाब। का रे ललकी दखिनहिया, भतार काटिन, तोरे और हमरे बूढ़ा का उद्गारत ही। अरे हमरे काव कहन है बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, ई गरहने के बनावल खाना नाई खाए के चाही। अब बड़की जिज्जी नहाए धोए के बनाई लियो, कितना देर लगबे करी। चलो हो ललका, हमरे सब चला जाए, चली देखी गरहन वरहन उतरे तो नहाए धोए के बनावा जाए। हाँ हो दखिनहा चलो, कलुआ हमरे कब्बे नाई खाना मांगत रहा। हम कहे रुक जा बच्चा, अभी गरहन लाग है, गरहन उतर जाए दियो तब बनाई थे तब खायो। कहो मने तो मानी गए, चला गए खेले वाले भुलाई गए। अरे ललका वो तो लड़िका है, जब बड़की जिज्जी बुढ़ाई गई अभी नाई जान पाई तब ओकरे कौन। चलो दखिनहा चलो चला जाए। यही खरतिया रही भतार काटो लोग, बड़की जिज्जी का मजा लिए। रुको, अब जब दोनों जनी ना कौनो चीज जान पायु, आयु पूछू बड़की जिज्जी से तब बताई तोहरन का। का करी बहिनी, अब एका तो खनवा बूढ़ा हमरे खइहे नाई जान गई ही। अब हम नहाही के परी। नहाही के कुल से बड़ा डेरा रहा, खनवा बनावे के तो कौनो डर नाई है। अब तो नहाही के परी हम्मे, लेकिन हम ढेर नहाब नाई, दुई लोटा से ढेर नाई नहाब। ठीक है बहिनी, जाई देखी कै बज गए, नहाई वहाई, फिर से बनाई नाई खाना पानी।